लाला भाई। हाँ भाई। हम कहा यार, आओ चला जाए प्लांटो, देखी काम धाम कैसे चलता है यार। कौन वाले प्लांटो चली जाए? अरे नौबस्ता वाले भाई। का भाई हुआ? अरे यार, पूरा कंट्राक्ट ले है ना। कब ले है? अरे यार, 2-3 महीना से काम चलता है हमारे। चला ठीक है, आओ चली जाए। चला आओ सर। वर्करों लगा हो? वर्करवा देखा बाहरवा हुई, पानी तानी डाला हुई। चला आओ। बुलावा, बुलावा, चली। बस यार लाला। तू ही ना खड़ा रहा, हम वर्करों देख के आवत है। अच्छा ठीक है, देखा कहाँ। ये काका जी ने बैठे हैं, चला सोहता ले दे इनका। इनका तो पगार दे, हमारे डाँड़ आ जान लगा। वो आज मिला तो बैठा है, वो लागत है। ये तो ठेकेदार अपने घरे काम लगवा दिए बटन 300 रुपये में, करवाए मार डाल बटन, न पानी पूछा बटन, न कुछ उनका। ओए, ओए। हाँ साहब। ये सफा हो गया? हाँ, सफा हो गया सर। जौन करे वो ठीक है, राय दे, चल के अब वहाँ प्लांट पे चले जाए। प्लांट पे? वहाँ ठेकेदार बुलावता है, वहाँ देखा, वहाँ ढेर आदमी लगा है ना, यहाँ तो बाद में हो जाए तो घरे काम है ठेकेदार के। हाँ, आइए, आइए। आइए, आइए। काका, जाते हैं शाम तक आओ, हवेली देखे रहे का। हाँ? अब गेट बंद कैला है। आवा ठेकेदार, आवा। आवा ठेकेदार, आवा। एक तो ठेकेदार तो हमका एक ही काम लगवा तो ठीक है, हियाँ बार बार दौड़ा। अरे मनई के शॉर्टेज है बे। गड़िया कौन के ठेकेदार खड़ी करे है? अरे यार, सामान हो तो है। आवा। आवा। ए, पीछे बैठ खोल के। अरे, कहाँ इधर चलावता तू? कहाँ जाई? बैठे जाते ना। चलावा यार। हम ना चला पउबे। अरे, का चला पावत है तू? अरे, हमें छोटी मोटी गाड़ी थोड़ी चला पउबे। हम ट्रेन चलाए, हेलीकॉप्टर पर चलाए, यही सब थोड़ी चला पउबे। तू तो हमका तोरे सहुरुआ से लागत है। बैठा चला। हाँ, बैठे चलते हैं। जब से माँ एक बार ड्राइवर चला गया यार, बड़ा परेशानी है, हम का बताई। आओ, बैठा। आइए, आइए। ठेकेदार, हम चलाई क्या गाड़ी? का चाहता, हमार डूब आ जाए? अरे अरे, नहीं। तू ससुर चलावत होता तो का दिक्कत है रही हमका? नहीं चाहता, आ जाए, मर जाए यहाँ पे सब। अरे, मर काहे जाबा? टेंशन नहीं ला ठेकेदार, हम कौनो सस्ता ड्राइवर हेरत है अभी। हाँ यार, सस्ता हेरा भाई, जानता है। काम दे ना दे, चलान मार दे। चली? हाँ, जा चलो। चुप बे। एक बराबर नाप के काट, ओकरा चिन्हान लगावा। चला जल्दी जल्दी नापा। देखा उ साला बतलाता भाई ठेकेदरवा आए ना तो गरियोबो करे। देखा। फोनवा नहीं करो तू सवेरे से। अरे कमवा जा तेल ले, तू फोनवा करा करा ना। अरे हम सब देख लेबे, नौकरी वोकरी सब कर ले। तोरे बस हमार नौकरी छोड़ दे, बात का करती है? काम वाम जाए लुआटे, तू सुबह से फोन नाई करो, हमरे गुस्सा लगी है। हाँ, ही घामे में रवात ही देउ नहाए, मन उन हियाँ लागत नहीं बा हमार। खानवा न खाऊ? हम कहाँ खाए, यही घामे में देखत यह बैठा ही देउ नहाए हियाँ। खाए मन करे नहीं, यह बात करती है तू। हाँ, ऐसे चलता है काम वाम इधर उधर। कस हो, तू बतलाता काम करता हो? का बे? बतलाता है। का करी? काम ना के पावता है? इतना काम कर देगा, पूरा लाइन से लगवा, लगा का दे। लाइन देखा थे, मेहरारू बतलाता कि अब हम का जानी बे? अरे यार, 5 मिनट का आगे का करी? तो बतलाक ना है, पैसा देते ना, बतलाक ना, पहले काम कर चला। ना करब बे। ना करबे? हाँ। फिर ये बे तुमसे? हाँ बे। तू साले ठेकेदार ना बे, ठेकेदार जन का बुला ले, हाँ? तुमसे जा रहे तो ना कर, हम जा फोन बतलाई, चाहे जौन करी, हाँ? फालतू बात हमसे ना कर, हम लेबर है, तू लेबर है। बतलाता है, क्यों से उनके बोले काम के लिए सब काम करता है, कहता हम काम ना करब। तबे, अरे यार, इतना काम करे, ठेकेदार तू हमका का उखाड़ के दे दे? अरे पागल, आज अर्जेंट माल के डिलीवरी देगा। अर्जेंट माल के, रोज अर्जेंट माल के डिलीवरी वो इनका बताते हैं, हमसे गरमा 3 महीने से पेमेंट रोके, ओका तो ना दिलवा देता। पैसा मिले तो ठेकेदार। ई ठेकेदार के चमचा आटे। का पेमेंट ये रोके हैं? भैया, आज ये ठेकेदार पेमेंट नहीं है। जौन चबरा मारत तो ओका ना तारीख दे, जल्दी कर। ई साला चमचा आटे, ई वो जाए के उससे पैसा ले ले, खा ले, पेमेंट मिल जात है। हमार मेहरारू जौन है, बस, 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 बस। तोका बता दे भैया, 3 महीना से मेहरारू जौन है, साड़ी खरीदे बर कहा दिया, पैसा नहीं आया। अरे, पैसा साला हमरो ना देता है। कहा कि तू इससे अच्छा कमावे ही ना, चलावा, घर चलावा। पैसा दे। आज काम बंद कर। अरे यार, कितना उधार ली? 1000 रुपया उधार हो गया है। आज काम बंद कर। शीशी पिए है ना, ठेकेदार दिखाऊंगा, ठीक है? शीशी पी पी जो जा देखा जा, ठेकेदार के देखा जा, देखा, देखा जा, हाँ? बुला ला ठेकेदार, ओकर डरा इतना, ऐसे तो नौकरी ना, पांडी छोड़ के बैठा है, समझा? काम बंद कर, ए, बैठा सब जने, चला ताश खेला जा, चला ताश खेला जा। सब क्यों बैठा, काम ना हो, बुला ठेकेदार का तू आज। अरे पैसा लेके आए आपके। ई साला ठेकेदार के चमचा आटे, तू समझता नहीं, लोहे में रात, लोहारे में रात है। आज शाम की एकरे झुग्गी में आग लगाई। एक साले का आज हम गोली मार देबे। हाँ, नहीं, गोली ना मारे, आज शाम की झुग्गी में आग लगा दे। आग ना लगा, सारे सोवत रहे, खटियो लेके भाग चले गए सारे। एक सारे के जान थे, आज खटियो नीचे सुतरी बम लगा दे, उड़ जाए सारे। हाँ। चलो, सर, ये हम तीनों जो हमका तीनों ने मिलके मारे ना, इनका चपवा के जाने ठीक नहीं। उनका फोन लगाई तो। हेलो, हाँ ठेकेदार, यार हम तीनों काम हम करत ना है और तुहूँ गरिया, हमहूँ गरिया हैं। हाँ, तुहूँ गरिया है, का तोका छोड़े हैं? हाँ, आवत है ना, निखर चुका है। चला ठीक है, जल्दी आए, हमका तीनों गरमात है बहुत ना। चला ठीक है, हम बैठे अपने कोठरी में, ठीक है? ठीक है। चला, हम लोग का ठेकेदार जाते हैं, वर्दी सर्दी सही में, अच्छा, कौनो इज्जत, कौनो सारा ना करता है, इज्जत, ये कौनो इज्जत ना है। हाँ, बस चहना चलता हूँ तो बैठे ही है, आवत है, ये निकला है, पता ना कहाँ लंदन से है। अरे भाई, यही प्लांट है अपन। हाँ, ठेकेदार, कौन वाला? ये सब अपने प्लांट है। ये पूरा जो है, ये सब जितना दिखाता अपने यहाँ पे? हाँ, ये सब प्रोजेक्ट देखा, बन गया है ढेर। अच्छा, अच्छा, हम तो पहली बार आए न है, हम तो जाए नहीं आ रहे हैं, हम तो पहली बार आए हैं। ए, देखो ऊपर पे चल, मैं कहाँ लगा है? अरे चला, जहाँ काम होता है, वहाँ उतारा जाए। और बाबा, इतना तो पैदल जाता है। ना है, तू एरोप्लेन में बैठा हो तो। अरे बोल बाल जब कहाँ, कहाँ लाग बता। अरे यहाँ तो पहली बार आया तू, हम तो 4 बार आए हैं। अरे, ठेकेदार आवता है का? चलते हैं ठेकेदार के घरा और हम चलते एक्शन करब और हम रोब, तब ठेकेदार हमका प्यार मोहब्बत देंगे, तबे हमका पैसा मिले और हम सारे तीनों के मरवाओ हम सारे का। आवत है का ठेकेदार? चल ठीक है, ठीक। ठेकेदार आंसू तावत लगा थूकवे लगल। चला हो, पहुँच गए हैं। हाँ, उधर। का बे? के मारे? कौन आ गरिया होता है? लाला। ठेकेदार से मिला, ठेकेदार कंप्लेंट करा। ठेकेदार मारे हमरे लोग के। के? तोरे मार करे तो बुआ कर के हमरो कर के। का गरिया दे रहे हो? चल के मिले जाए ना, हम सारे ये बात है, सारे दिन क्या ससुर कहाँ है? हम काम करते, काम करते। चला, चला। अच्छा, तो रो न, चल देखी कौन आ गरिया बता। साले हमार पैसा साले लेता है, हम इनके गरिया तो है। चुप रह बे, तो तै मेहरबानी ना जाओ रे, बात चुप। ऐसा करे, ऐसा करे। घूमना ना चले के बाटे, बैठा, जब बोला ला, जे तो कब ए लाला, हाँ। एका भेजा, जब बोला ला। गरिया है, तो यूं लिया जाए। ओकर लिया क्या होता यूं है? लिया जा। ए, तो सारे के साथ नहीं करते। अरे, वर्कर यो बाटा, लिया जा। जा। हम का दे ठेकेदार? जा, चला, अरे, चला, जा, चला, जा, नहीं। तोरे तुझे बुआ गरिया तो अरे, अरे, जा, मर गया उन्हान, जा, लिया यार। अरे, चल, तो मारो तुमसे। आओ, ठेकेदार। आप देवा। आओ, आओ, बैठा जा, लाला। ये सारे लेबरवा बड़ा यार, मोटाई गया है आजकल, का बताई। हैं? अरे का की जाए यार, भगा दे ओए दादा, अंदर तरानी देंगे तो। देखा, पूरा प्रोजेक्ट तैयार हो गया है, अब बस खाली ये जौन लालगंज वाला एक्सप्रेस बनता है, हाँ। वही में लगवावे का है। अच्छा, ये पूरा हुई जाए? हाँ, हाँ, वही पूरा बहुत ज्यादा है। बहुत ज्यादा बन गया है। आज 4 करोड़ 36 लाख रुपया अभी तक लगा चुका है। पैसा का बता दे। हाँ? कौनो दुइ नंबर धंधा शुरू कर देगा? नहीं यार, पूरा एक नंबर काम चला। नहीं, लागत है दुइ नंबर शुरू करे, इतना पैसा कहाँ से पावता है? अरे, तू ना समझ। हमार पेमेंट दे ना पावता है, इतना काम करवाए दे तब। बहुत उल्टा सीधा करे के पड़त, जानता। लहाया ना कहूँ ना? लहाया ना? अरे, हम समझ गया जब तू कहे तब है। बताओ दे ना यार, तो हम चुप रहा, साथे सब है, तोरी चिंता काहे करत बाटे? हम थे ना। ए, ठेकेदार बुलाओ तो, चला, जो मारे, चला। का करें, ठेकेदार बुलाओ तो, उचार लेंगे का ठेकेदार? हाँ, भैया, तो कर, तीनों जने की। मैं दो तीन पड़ाका दे, भाई, भाग सर, भाग। बुला लाए? बुला लाए। जौन उखाड़े खोए, हमार उखाड़ लिए हैं। डिवाइस थोड़ी है ऐसा उनका। नौकरी ना, बहुत छोड़ दे। जे भाग सर, भाग। चला, बुलावा तो। हम चलते हैं, हाँ, चला। चलते हैं। का देख ले, हमारे भाग साले कुत्ता, भाग। चमचा। तू आज बचा। तू आज बचा रहा। अरे मार, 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 मार। ए, रहा दे, जा, छोड़। थोड़ा। रहा दे, रहा दे, ठेकेदार से मिल ले, इनसे बाद में मिल ले, इनका आज चापब तगड़ा। कम हो, छोड़ दे, सारे, समझा दे। ठीक है, वही चूरो तो साथ है, तू जो सोचता ना, ऐसा सा नौकरी कर, छोड़ दे। ठेकेदार देख ली तो ठेकेदार का आज, चलो, हाँ? देख लेते हैं। हाँ। हाँ, चलते हैं ना, हमसे अब बोला वाला नहीं। अरे बे, यार मनीष, संजीव ठेकेदारवा आ गया यार। हाँ, तो अब सही तो है, कब है? अरे यार, ठेकेदार के का समझत रहे, अंडू फंडू है, हैं? लखनऊ में काम चलत बाटे, हाँ। सुल्तानपुर में काम चलत बा, हाँ। इधर बनारस में इनके काम चलत बाटे। कौन जिला है, तोका पता है? प्रतापगढ़ के अटे, अभी काम चलते बा। प्रतापगढ़ जिला अटे, रुका, हाँ। रुका, रुका। यहाँ तो अच्छे, अच्छे कैसे एक बटुर गयो, एक बटुर गयो, देखिए। एक एक दाना एक एक बटुर जात बा। हाँ, आवा चला। तीनों जने पेला दिन जानता है। चपंगे तीनों जने पक्का आज देख ले, हाँ। अरे, हाँ? ठेकेदरवा आया हमारे गाँव पर, इतना डायलॉग से मार दे बे। अब का बोला जाए यार? कल नहीं हमका दारू पिया दे ना, एक बार हम आओ, ये बक चला, दे, ठीक है? चला, सारे बनियानी उतार के उन्होंने ठेकेदार गोड़ों में गिर गया। एक फंसावा यही साथ चपवा दे। हाँ, हाँ। अरे ठेकेदार, का बा? का बा हो? का बा, का? कैसन बुद्धि के है? का बा, का? ठेकेदार, हम कुछ कहबे ना आए। अरे मोरे मैया रे। हम कुछ नहीं कहे हैं। सुन पहले। सरवा झूठे फंसावत बा हमका। यही है। हमार नौकरी खा नहूर है ना, नहूर है, नहूर है, नहूर बैठा है। ठेकेदार, ठेकेदार हमरे महीने 2-3 करोड़ रुपया कमात है। अरे साहब, तू बड़ा आदमी, हम गरीब ए, सुनो आदमी पहले। हैं। ए, नहीं, दारू पिया रहे। के दारू पिया रहे? नहीं, नहीं, नहीं। ई दारू पिया के सब गलत गलत बोलवाए। सब दारू पिया रहे हैं? कुछ ना करे, हमके तीनों जन मिल के मारे हैं। तीनों जने मिल के मारे हैं। तबे हम फोन करे ठेकेदार के। ए, ए, एकरा अपन मारा। तबे तो दारू पिया रहे हैं। दारू ना पिए, दारू ना पिए, तूने मिल के मारे। ये बताओ, तो हाँ दारू पिया रहे हैं। ठेकेदार, का कुछ करे यार? भाई। ना, ना, तै हमका सही लागत है। तू बहुत मेहनती है यार, हमका लागत है। बहुत मेहनत, पूरा दोपहर से एकदम पसीना से बूड़ गया है लड़के। दोपहर से पूरा लाइन लगा दे, ये सारे घूमत रहे ने, हमका कहा था तू फोन बतला हमारा भेजा है, हम भेजा है, ठेकेदार। ला, हम तू देखे भेजा है, देखा। फरेब लागत भाई हमका, ये हमका फरेब लागत है। हम कुछ कहबे कलाकार बहुत है। अरे झूठ तो नहीं बोला। कुछ नहीं कहे। देखा था कितना कलाकारी करता, ये लागत है बहुत सब करे। ठेकेदार बतलाता है। ए, तू ठेकेदार से बोल रहा है। ठेकेदार तो पहले हमारे पास रुका, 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 हमरे बगल साथे के, हमरे साथे में करे। जब पहुँचे तो हमहू के मारत, इहू के मारत, खूब गरिया तो देखा, अब देखा। दोनों जने के। अब तो ओका देखे, अरे ठेकेदार। कहा था ना कलाकार है। जड़ हम कुछ कहबे नहीं। गरीब आदमी। हम सुधार दे, ठेकेदार कैसे कर गया ना? 500 रुपये दिहाड़ी दे खरीद ले हमारे। ना, 1000 ले हम ठेकेदार कब संतरे हमका तीन दिन गोड़े गिरे। अबे, हम कुछ करबे नहीं, काहे गोड़े अरे रुक जा यार, तू सब। ठेकेदार पकड़ा। ए, ये जमावत है, ठेकेदार। रुका, रुका यार, ये बताओ लाला। हाँ, बोला। यार, एक एक गलती है ना यार। हमका सारे की ये गलती पूरा लागत है। ये बहुत कलाकार, देखा था कितना नाटक करता, गोड़वा उठा लेता है। हाँ, है तो सार हरामी हमका लागत तो है। एक सारे ना भगा दीजिए काम, दो चार घंटा मार के। अरे का भगौबा यार, अब आपन जानता है बहुत दिन के लेबर। तो ये लखबे का आपन आदमी है, सारे देखा तो मार देता, ई आपन वर्कर साथे घर ना रह जाते। उ बहुत कलाकार बटे, ये एकदम सही बटे आदमी। देखा आपन आदमी का नारा साथे हुआ। ये अच्छा अरे अकेला है ना, वहाँ तीन मिला है। वो ना सारे तीनों मिला जुट बांधे यहाँ, तीनों मिला। अब हम समझते हैं। हाँ। जैसे समझो वैसे करा, फिर और का बताई। जाना से? हाँ। ओका बोलाए कि वो कोनो में ले चल के। इतनी देर से नाटक करते ही साला समझत ना बटे, हमका लागत अपने मारी जाए। अपने असली कैरेक्टर में आवे के पड़े। इनका ढेर देर से हाथ गोड़ जोड़ते हैं, इनका चाप दिया बहन जो देखा। और सूरज भाई, चला ठीक है, हमारा का कोनो भी बात नहीं, आओ चलिए बहुआ तो से कुछ भी बात करें। देखा सुना पहले। हाँ। झगड़ा ना करे भाई। अरे नहीं, बिल्कुल नहीं। करबे नहीं करबे। हाँ। हम भाई की जानता सही आदमी है। हम तो रास्ते में जाते। अरे यार, अरे जा, हम बैठा है यार। अबे डराते हमरा सब रहते हुए तो। जा। अरे यार, हम बैठा है, ठेकेदार बैठा है यार। ये सुन ले। अरे वो चीज हम तो सबके साथ रहे, धोखा तो है। अबे चुप। अब इहो का गड़बड़ लागत बा। चल भैया, का करे लिया चल। अरे बताओ, बताओ, रुक जा, रुक जा, रुक जा। ठेकेदार के सामने तू ज्यादा शेर बनता था ना, हाँ? पकड़े, मार, मार। देखा, मार, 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 मार। अरे भैया! अरे लागत है तू तो भैंस चल रहा, जो हम बचाओ वो मर जाए। अरे। ये बा, ये बाटे। बेहोश हुई का? का तो? हाँ, बेहोश बा, ये बाटे। गा लागत है। ए! अभी यहाँ, अभी जाना है। जान बाटे। हॉस्पिटल, हॉस्पिटल, हॉस्पिटल। पकड़ा, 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 पकड़ा। बोला, उठा बे। उठाओ, लेके चल, बोलो, दादा। अरे, अरे।